पड़ा हइन्ही। अब का कहत हनी, कलुओ के नाहीं पता बा, ना ओकरे बापा के पता बा, पता नहीं कहाँ घूमत टहरत हइन्ही। अब कूटी लइ आई है, दइ देई, तनई के नान के खाई ले, भुखान होइहैं, खाना त बनिन गवा बा। पूछी देखी कहाँ बा कलुआ, घूमी खेरी। दुपहर होई गवा बा, इतना दिना बाद घाम करे बाटे है, पता नहीं कहाँ बा ई कलुआ भलुआ। नहीं कि आज नहाए धोई ले, आज 2-3 दिना होई गवा बेगर नहाए। वही बगिया में गोली डंडा खेलत होई लड़कन के साथे। जात है हेरी थी, देखी कहाँ बा, तो ओका पकड़ के आज नहवाई देई थी। हेलो, कौन बोल रहा है? अरे फूलगेना, हम बोलत हई कल्लू। नमवा नाहीं लिखे हा का फोनवा में हमार? हाँ, नमवा तो सेव बाटइ है फोनवा में, लेकिन एक्कई नाम के कइयो नाम सेव बा एमे। जौने नंबरवा से बात करत हई, उ नंबरवा कौने नाम से सेव बा? रिचार्ज वाले भैया जी। का फूलगेना, हम तोहका गोहूँ चाउर बेच के किस्त पे मोबाइल खरीद के दिहा है चोरी चोरी, आ तू हमार नंबर सेव करे हा रिचार्ज वाले भैया के नाम से, हमका धोखा दे दियो। धोखा नाहीं दिहे हई कल्लू, अगर हमार पापा जान जइहैं, अगर ई नाम से ना सेव करी हम, त हमार पापा जान जइहैं त तोहका कूटू डलिहैं। अरे त कौनो और नाम से सेव कर ले एक रहन हमार नंबरवा, जवन नाम से सेव करे हा कि सुनते मान हमार करेजा फाट गया, मतलब हम तोहार रिचार्ज करे वाले भैया हई। त कौने नाम से सेव करी? पप्पू प्लम्बर के नाम से सेव कैले, नहीं कल्लू हलवाई के नाम से सेव कैले। ना हमरे घरे प्लम्बर के काम बा, ना हलवाई के काम बा। तब केकर काम बा? जेकर काम रोज होई बतावा, वही के नाम पे सेव कैले नंबरवा। यह नाम से हम सुनी त हमार करेजा फाट जात है। दुई बोरिया धान बेच के हम अब केरी कटवाई कइ के तोहका डाउन पेमेंट दे के हम मोबाइल खरीदा है टच स्क्रीन वाला, तोहका देई बरे। मार खाए घरे अलग से, आ हम चलावत ही मोबाइल कागज भर भर के बैटरी में लगाए के। ओकरे बाद जब हम फोन लगाए तो बिजी बतावत है रात भर। कहाँ बतियात रहत हो? अरे अपने मौसी लगे, नानी लगे, मामी लगे बतियाई थी, और कहाँ? मतलब हम इतना कष्ट सही के तोहका फोन दिया, माई मौसी लगे बतियाई बरे, हमरे लगे टाइम नाहीं मिलत बतियाई बरे। अच्छा, त ई चाउर गेहूं बेचत है, आज एकर हम परान लई लेबई। तू का सोचत यहा? ऐसे कहबू त हम अपने घरवा के चौरवा गेहुआ बेच डाउब तोहरे मारा। हम ऐसे कब्बो न करब। हम अपने घरे वालन के धोखा नाहीं दे सके। चाउर गेहूं बेच के हम ई कुकर्म नाहीं कर सके। अरे हो दादा रे दादा, अबहीं त हमसे बहुत बड़ी गलती होई जात है। कलुआ के त गलत समझ के अबहीं हम कुछ कर बैठी थे। रखा फोन, तोसे हमका बतिवाइन के नाहीं बाटे। हमका गलत व्यवहार सिखावत है, गलत लाइन में लेके रहत है। का भा मम्मी, का भा, हियाँ काहे दौड़ी चली आओ? तैनाती त हियाँ अलूल जलूल बैठ के बतियात है। एक हफ्ता बाद घाम भवा बा, चल के नहाए ले चुपचाप। रोज रोज नहाए से मैल छूट जात है, मैल छूट जात है तो लोग दुबराए जात हैं। चल दैनाती, नहीं तो हम घेर्रा के ले चलब, चल जल्दी। अरे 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 मम्मी, छोड़ दे, हम चलत ही। चल तै भाग जाबे, हम छोड़ देबे त। चल तोका आज हुईं पानी टंकी में ना हम बोर बोर के नहवाउब। अरे छोड़ दे, छोड़ दे, नहीं पिठिया खरोचाई जाई, छिलाई जाई एकदम पिछोड़वा पूरा, और दवाई करवावे के पड़ी। छोड़ दे, ये। वाह देखा, आवाज आए, लागत बा हड्डी टूट गई। चाहे हड्डी टूटे चाहे जौन टूटे यार, तोका हम नहवाई के रहब। अरे अरे अरे, छोड़ दे मम्मी, बहुत ठंडा पानी बा, बहुत शरीर अकड़ी जात बा। तो दही जरा के नाती नहीं त हमेशा नहात की ऐसे नौटंकी करत है। आज हम तोकरा ना पूरा सारा शरीर के मैल छोड़ाई देबई। कलुआ, ए कलुआ, कलुआ, ए बोलत नहीं बताई नाती। कलुआ, ए कलुआ, अरे गाँव वाले दौड़ा हो, हमरे कलुआ क कजनी का होई गवा बा। बचावा हो, ए कलुआ के बाबू, कहाँ है गाँव वाले? का हुआ, काहे चिल्लात हया? अरे कलुआ के नहवावत रही टंकी में, देखत है कैसे सीध होई गो, कुछ बोलता ही नहीं बा। एकर निकाला जल्दी से, खटिया पे रखा। ए ओकर गोड़वा रगड़, ठंडी लाग गई। अरे का होई गवा? अरे यार सुखे, एकर माई एकर नहवावत रही, एकरे ठंडी लग गई। संकटा भैया, एकर मूड़े पे गरम कपड़ा रखा, गोड़वा रगड़ा, हथेली रगड़ा। अरे केहू डॉक्टर के बुलाए देते, हमरे कलुआ कजनी का होई गवा बाटई। हेलो, हाँ बोलिए, कौन है? अरे साहब, आप थाने से बोलत हैं? नहीं, चिड़ियाघर से। अरे साहब, सही सही बताओ, जरूरी खबर है। अबे थाने लगाए हो तो थाने ही लगेगा ना, चिड़ियाघर में थोड़ी ना। बोलो क्या काम है? साहब, खबर ये है कि हमरे गांव में संकठा अपने लड़िका कल्लू के जबरदस्ती पानी में बोर के मार डायन। अभी आता हूँ। अच्छा ये बताओ, यहाँ पे सरकटा कौन है? सरकटा नहीं साहेब, संकठा होई नाम। हाँ हाँ, वही वही। कौन है यहाँ पे? हमारा ही नाम बा साहेब, का बात है? अच्छा ये बताओ, ये जो लड़का लेटा है, इसको क्या हुआ? साहब, ठंडी लग गई। अभी चौकी में ले जाके दो डंडा मारूंगा, सब बकैची बाहर आ जाएगी। ठंडी लगने से कुछ हो सकता है क्या? अरे साहब, हम कुछ नहीं करे, ये एकर माई एकर नहवावत रही, बस ठंडी लग गई। बताओ, नहाने से किसी को ठंडी लगी है आज तक? हाँ साहेब, एकरे ठंडी लग गई बा और कुछ नाहीं भवा बा। हम ऐसे पुलिस वाले नहीं बन गए हैं। तो कैसे बन गया है? घूस दे के और का। क्या बोला? ए सरकटा, क्या बोला तू? साहब, पहली बात हम कुछ नाहीं बोले और पहली बात ई कि हमार नाम सरकटा नाहीं, संकटा बा। आप पुलिस वाले हैं, पढ़े लिखे हैं, हमार नाम तो सूधे से ले लें। हम मुजरिमों का नाम सूधे नहीं लेता हूँ, खाली एफआईआर में शुद्ध नाम लिखता हूँ बस। साहेब, आपके पता होए चाही, जब तक जुर्म साबित ना होए तब तक मुजरिम नहीं, मुलजिम होता है। बहुत वकीलगिरी कर रहा है, थाने में ले जाके बंद कर दूंगा ना बिना चार्ज के, सड़ जाएगा, जमानत नहीं मिलेगी, सारी वकालत निकल जाएगी तेरी। अरे साहेब, आप के बताएसी? हमारे पास फोन आया था। कौन किहे रहा दहिजरा का नाती? ए, जबान संभाल के, पुलिस वाले के सामने किसी को गाली दे रही है, हमारे जाने के बाद क्या क्या करोगी? इस गांव में सुखे कोई है, उसी ने फोन किया था। का कहेनी? वो बोला, हमारे गांव में कल्लू नाम के लड़के को उसके माई बाप ने उसको जबरदस्ती पानी की टंकी में बोर बोर के मार डाले हैं। अरे साहब, कुछ नाहीं बाबा, ठंडी लाग बा बस। नहीं, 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 अबे इसका पोस्टमार्टम होगा तब पता चलेगा, पहले तुम दोनों चौकी चलो। अच्छा, ये बताओ, जब इसको नहला रहे थे तो कपड़ा उतारना चाहिए ना? कपड़ा पहना हुआ है, इसको टंकी में बोर दिए। इसका मतलब है इसका मर्डर करने के इरादे से इसको बोरे हो। अगर कोई नहाता है तो कपड़े उतार के। अरे साहेब, ई एक हफ्ता से नहाए नाहीं रहा, ई बिना जबरदस्ती एका नहवावत रहे। किसी के मर्जी से किसी को जबरदस्ती नहलाना भी जुर्म है। धारा 345/141 के तहत तुमको जेल होगी। ए साहब, ए, क्या है? अल्लाह के किताब में तो ऐसा कौनो धारा हइये नहीं बा। हमरे कानून में है, हमरे लॉ में है। हेलो, हाँ, कौन? हाँ, मैं इंस्पेक्टर चालू पांडे बोल रहा हूँ। बोलिए, क्या मेरी बात डॉक्टर चड्ढा से बात हो रही है? हाँ पांडे जी, बोलिए, क्या बात है? लोकेशन भेज रहा हूँ, यहाँ पे आओ, एक मरीज है, चेक करना है जिंदा है कि मुर्दा है। अभी आया। ये जो लड़का लेटा है, इसको चेक करो। I am sorry, अभी इन दुनिया में नहीं है। अरे यार डॉक्टर साहब, ये तो अभी अभी यहीं पे है, तू बोल रहा है दूसरे दुनिया में चला गया। अरे मेरा कहने का मतलब ये मर चुका है, इसका शरीर यहाँ है, आत्मा परमात्मा में लीन हो चुकी है। अरे ददई रे ददई, मोर कलुआ बहुत बढ़िया रहा, अरे मोर कलुआ। ओए, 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 रोना पीटना बंद करो, अब तुम दोनों जाओगे जेल, इसका होगा पोस्टमार्टम, तब पता चलेगा कि इसकी मौत हुई कैसे। अरे ए साहेब, ए साहेब, कहाँ भागा जाता है? अब आवा, हम बताई थी। अबे तुम पहले ये बताओ, तुम जिंदा तो हो ना? तो भूत ऊत तो नहीं हो? का साहेब, पुलिस वाले होई के भूत प्रेत पे विश्वास करत है? आवा हमरे लगे आवा। साहेब, हमरे ठंडी लग गई। वो कैसे? ये हमार मम्मी हमका जबरदस्ती नहवाइनी। क्यों डॉक्टर साहब, घूस देकर डॉक्टर बने हो का? हाँ, हमारा नाक कटा दिया। कैसे चेक किए थे? अरे इंस्पेक्टर साहब, हम ठीक है चेक किए थे। अरे साहेब, डॉक्टर के कोनो गलती नाहीं बे। जब हमार नसिया चेक करे ना, हम ससिया रोक लिए रहे। तू भी कम कलाकार नहीं है। का साहब, छोटा मोटा काम के लिए हमका बुला रहे, खुदे चेक कर लिए करानो उंगली रख के या नस पकड़ के। कौन बहुत बढ़िया चेक कर दिए, हाँ? बता दिए कि ये ऊपर सिधार गया, ये जिंदा आदमी था। यार, तुम सरकारी डॉक्टर की वजह से ना सरकार की नाक कट जाती है। हुए आदमी को 4 दिन रखोगे वेंटिलेटर पे, फिर बाद में बोलोगे I am sorry. जिंदा आदमी को बोलोगे सॉरी, डेड। चलो यार, इस केस में कोई दम नहीं है। तू पचे घरे चला, हम सुखे के तनी हाल चाल लेके आवत हई। खाए ले, चोकरे जिन, नहीं बहुत मारब। ई ओसे में, ठंडी में गए सरसों में से कोयर उपार के लई आवत ही, आ खाए ले, होकड़ा दूसरे के देख के तो बड़ी मार मारब। सुखे, ए सुखे, कहाँ है हो? हिया त ही तोरे सोझवई, देखात ना है का? आ का इतना चरचरान यहाँ? कौनो गलती करे है का? खोपड़िया पे चढ़ी आवत यहाँ। तोहार हिम्मत कैसे भवा है कि पुलिस के लगे तू फोन लगाया है? का करी, गांव देश का मामला रहा ना। बिना जाने समझे तू कैसे फोन करा है? आज तक हमरे दुआरे एक ठी हवलदार नहीं आए कबहू, आ तोहरे चलते आज दरोगा आई गवा है। अच्छी बात है ना, हवलदार छोटा कद के होता है, दरोगा बड़ा पावर वाला होता है। अच्छी बात है, दरोगा आए। अच्छी बात है तो अपने दुआरे बुला लिया होता। अरे भौजी, पहले हमार कॉलर छोड़ा, नहीं हमरो हाथ उठ जाई। मेहरारू के ऊपर हाथ उठउबा, जेल जाइक बा तोहका। यही बतिया से मेहरारुअन जीतिन जात हैं कि हाथ के उठाई ना, हाथ ना लात उठाई देबई। गुस्सवावा मत, जेलिया तो जाइन के पड़ी। हाँ तो उठाई के देखा, आज तोहका हम देखाइन दे अपन रूप। आज के बाद कभऊ भी तू हमरे घरे के पचरा में अगर पड़ा तो ठीक होई ना। अगर हमरे दुआरे देखाया, अगर हमरे घरे दुआरे के आसो पास देखाई गया, तो एक्को मूड़े तोहरे बार बची ना, हम सारा बीन लेबई। बार छोड़ा, जुआँ पड़ी बाटे, कइयो दिन नहाए होई गवा, उहे बीन ले तू। हम मजाक मूड में नाहीं हई सुखे, बताई देत हई। हमहू मजाक नाहीं कहत हई भौजी, सहिए बात करत हई। हम जात हई घरे, आज के बाद ना हमरे कलुआ के से और ना हमरे कलुआ के बाबू से कौनो मतलब नहीं रख्या, और ना हमरे घरे दुआरे देखाया। अरे बाप रे बाप, ये औरतियन तो ऐसा धमकी देत हिन, कुछ पूछा ना। का हो सुखे काका, का हाल चाल बा? चुप रह, नहीं मारब बेड़ा तो यहीं टेढ़ होई जाबे। तोरे चक्कर में तोर माई आई हमका कॉलर पकड़ लिहेस। हमरे का चक्कर में? अरे तोका नहवाए न, तोरे ठंडी लग गई रही, अ तैं ऐंठ बरर गए रहे, वह हम पुलिस बोलाइ दिए रहे। ई तो बढ़िया नीक करे। बात ये ना, हम है ना 8-10 दिन नहाबे नहीं करे, जबरदस्ती नहवावत रहन, तो हम ससिया रोक लिए रहे। अरे तो हम सोचे तैं तो निपुर लिए, एक बार हम फोन लगा दिए पुलिस लगे, वो डॉक्टर लेके आइ गए पुलिस, हम का बताई? काम तो बढ़िया करे, लेकिन बाद में गड़बड़ाई गयो तो हम का करी? माई आई ओरहन लेके और धमकी दे गई बा। यही बोले होई कि आज के बाद हमरे दुआरे देखाया जिन। तोका कैसे पता? हम आवत रहे वही निमिया के पेड़वा लगे लुकान होके देखत रहे तोहार लोग के कारनामा। आइ नाहीं सकत रहे? आई काहे, आई तो हमहू पिटाई जाइत ना। बहुत होशियार है। होशियार तो हम बचपने से ही, लेकिन घमंड कबहू नहीं करे। चला चौराहे पे चाय पिए, समोसा खाए। तोरे साथे रहा तो डंडा खा भाई। जात ही हम बड़के पप्पा के लियाए के जाबे, तू जिन खा समोसा। तोरे साथे जाए के मतलब अपने जेब का खर्चा करो, अपने जेब ढीला करो, तो जाए का मतलब है अकेले जाए खाई लेव। जवाना ही बचावे ये भैया एक कलुआ से।